हरी हरी चूड़ी छन छन बोले, मेहंदी रची हथेली में। जीजी बोली झूला धीरे झूलो, सासू बोली बैठी सहेली में। एक सखी बोली सबसे सुंदर, दूजी बोली पहले झूला झूल, तीजी बोली पहले खाई पकौड़ी, खाली पेट होई ना फुलाना। मिलजुल कर सभी तीज मनाएं, छोटी बड़ी का मान करें। हंसी खुशी से साथ निभाएं, एक दूजे का सम्मान करें। हंसी खुशी से साथ निभाएं, एक दूजे का सम्मान करें। तीज का त्योहार यही सिखाए, रूठे मान को प्यार से मनाएं। तीज का त्योहार यही सिखाए, रूठे मन को प्यार से समझाए। हंसी रहे सबके आंगन, मिलजुल कर खुशियाँ मनाएं। हंसी रहे हर घर के आंगन, मिलकर खुशियाँ खूब मनाएं। अरे वाह बड़कई जिज्जी, तुम तो बड़ा बढ़िया गाना गायो तीज के, मजा आए गवा जिज्जी। यही ठिया से जात रही नवाज दुअरवा तक का जात रही, हम कहेन सुनिन लई एकाध ठई कजरी तीज के। अरे का करी चटकीला बच्ची, लड़कवन के कपड़ा रहे फटे पुरान, उनका सब सिल दीना, त महू सिलाइन रहा ब्लाउज उलाउज और फिटिंग के नहीं रहा, हम कहेन लाओ फिटिंग कर लेई। अब जाबे गुड़िया करे घरे अपने, तो भैया नीक नाक पहिन के जाबे ना, त्योहारिन का तो जाए के मिलत है, और वहू मा अपन घिसा पिटा पहिन के जाब तो मनई का कहिहैं, चार मनई टोला पड़ोसी देखिहैं यही पहिने ओढ़े तो देखत है और का देखत है। हाँ बड़कई जिज्जी, बात तो तुम सही कहे हो। हमहू पिछली बार नैहरे गए नहीं रहे, और तुमका पता है वही के पिछली बार हम वही साड़ी पहिन के चली गई, और वही के पिछली बार वही साड़ी पहिन के चली गई। अरे हमरे दुआरवा के सामने एक जनी रहती है ना, वही आई अपने ससुर से लपक झपक पहिन के हमसे कहती है, "अरे चटकीला बच्ची, तुम्हरे पास साड़ी नहीं का? यही पिछली बेर पहिन के आए रहे, यही अब की बेर पहिन के आए गए।" हमरे लाग बड़ी तेज से गुस्सा, लेकिन हम वही टाइम पर कुछ कहेन नहीं, हम कहेन चलो सब जनी तीजे त्योहार पर तो मिलती हैं, वहू में आपन लड़ाई झगड़ा करब ठीक नहीं ना। अब जय मनई जय ठैया बातें, का कही कोई के, कोई के मुंह पकड़ी। हाँ चटकीला बच्ची, बात तो तुम सही कहतू है। दुअरवा के मनई यही सब देखा करत कि फलाने के बिटिया आई हैं, का पहिन के आई हैं, पिछली बेर का पहिन के आई हैं, अब की बेर का पहिन के आई, और कौनो कामे नहीं उनके सबके यही के सिवा। झूले गयन झलुआ कन्हैया धरे अचरा, अचरवे बीच, ओहो, अचरवे बीच लागी झालर मोतिया। अरे आओ बिजुल्ला, आओ, आओ, तुम्हरा इंतजार रहा। हम कहेन नैहरे जाए से पहिले एक बार मिल जातू और बातचीत होइ जाते। अब जाबे नैहरे, 4-5 दिन के बाद लौट के अउबा, अब का करी? भैया हमरे फोन करिन, कहिन दीदी जब आयो बच्ची तो आपन यही लग्गे गुड़िया और रक्षाबंधन दोनों साथन कर जायो सनिन्नो वनिन्नो। तो वही खातिर हमहू सब तैयारी वैयारी करे में जुटी हन बच्ची। कल जाबे, कल अतवार है, लड़कनों के छुट्टी है स्कूल के, कल है निकर जाबे। अच्छा करेउ तुम आए गएउ, यही बहाने मुलाकात होई गई। अरे आइत काहे न बड़कई जिज्जी, तुम हमार सबसे पक्की वाली सहेली अहिउ, और बिना मिले कसक तुमका जाए देबे। हम कहेन देख आई हमार बड़कई जिज्जी का का तैयारी करिन, का का खरीदारी कर लिहिन। अरे तुमहू बच्ची जौन कहते वही कुछ नहीं खरीदेन, वही सड़ीवा लिहिन रहा जौन तुम हम पंचगेन रहा बजारे गाँव के, वही वाली साड़ी के ब्लाउज उलाउज आए फिटिंग करित है। अब सिले के दीना रहा, बड़ा सिल के दे दिहिन। अब बच्ची हमें लाग बड़ी गुस्सा, हम कहेन जाबे घरे अपने एतने वैसे, अपने काम अपने हाथन फिटिंग करे में बैठ गएन, का करी? ए, हम का कहत रहेन बड़कई जिज्जी, तुम्हरे नैहरे में ना यक्कौ बिटिवा निकी निकी हुए और पढ़ी लिखी हुए, आपन घर गृहस्थी अच्छे से लइके चले, तो हमरे भाई खातिन देखे आयो। और ई साल कहत रहेन बढ़िया से बढ़िया लड़की मिल जाए कहूँ बिटिया, तो वही के शादी निपटवा दिए। अम्मा हमरे फोन करे रही, हम कहेन जाइत बड़कई जिज्जी लगे, नैहरे जइहैं तो देख वेख अइहैं आपन टोला पड़ोसी में कहू होई तो उतनम के आपन नीक नाक। अरे तुमहू बच्ची बिजुल्ला पता नहीं किस तरह की बातें करतू, जैसे तुम्हार भाई वैसे हमरो भाई। अब वही के खातिन भौजाई लइके अउबे त नीक नाक लइके अउबे कि ऐसे वैसे उठा लउबे? और न का, अब जाबे बातचीत करबे अपने घर में अम्मा पापा से, भैया भौजी से, कहूँ न कहूँ तो लागिन जाए रिश्ता। कहाँ गई देवरनिया, तुम्हार नहीं देखाती बच्ची? अतनी देरी से बैठी है, अबे तक घर से निकरबे नहीं भई, कौन धुरी ढकेलती है अंदर अंदर? वही के कोऊ नाम ले ले तो हमें हड्डी सुलुग जाती हैं। सुबेरे से बताओ रे, हम उठिन, रोटी दाना, कपड़ा लत्ता, गोबर करकट सब हम करेन, लड़कन का नहायन धोवायन, कपड़ा सबके लादी हम धोलेन बच्ची। अब कपड़ा लइके अतनी देर से बैठिन, अबे हुई महारानी, अबे निकरी नहीं न ओबरी से। बने के दे दीन, खा लिन टठिया, बस चुप्पे खर्राटे ले रही हैं। अब बताओ, ससुरऊ चली गई अपने नैहरे, तो कम से कम उठ के कुछ काम धाम कर लिए, हमार हाथ बटा लिए। ना भाई, महारानी कौनो काम धाम न करी हैं। अब शादी में भाई दहेज लेके आई हैं, उनका हमें ससुरऊ कुछ नहीं कहती। अब भाई हम गरीब गुरबा घर के हिन, हम अतना वही का नहीं लेके आइन दहेज, तो हमरेन खातिन अगर हम एक दिन अगर काम ना करी बच्ची, सही बताइत, हमें घर में हो जाए महाभारत। बुढ़ियाऊ हमार एको करम राखे ना, लेकिन वह चाहे सारा दिन पड़ी रहे, वही का कुछ न कहिहैं। कहिहैं का करी, अबे नई नोखे तो आई है, धीरे धीरे सब समझ जाई। बाह रे दैया, इस तरह ना करे के चाही बच्ची, कोहू कोहू के साथे। आपन दूनो जनी है, आपन हिल मिल के कर लिए, आपन उनके जेठानी इतनी अच्छी जौन सब कर लेते। एक हमरे घर में है बच्ची, एक अढ़ावा नहीं करती हमें जेठनियो, सब हमरे माथे रहती हैं। और तुम तो बड़कई जिज्जी बड़ी नीक हो, सारा कामो बताओ कर लियो, बनाई चुनाई के खवाई पियाई दियो, बर्तनो भड़वा कर लियो। हुई अगर यक्को टाइम खाना बना ले है ना जिज्जी, हमका इतना ताना मरिहैं, इतना ताना मरिहैं कि जतना खाए रही है वहू पच जाई बिना घूमे टहरे। अब का करी बच्ची, जइके भाग में जौन रहा जौन आपन मिला, अब तो कुछ होई ना, अब जौन हुए के रहा होइगा, अब का कीन जाए। अब यही के निभावे पड़ी भाई, जतने दिन तक का चलत है आपन चली, नहीं तो आपन अलगेन चूल्हा वही धरिहैं, अलगेन चूल्हा हम रखबे, और का होई। अम्मा, घर का चलो, बप्पा कब्बे से ढूंढत है तुमका। आय हो दादा, ए बड़कई जिज्जी, हमका बड़ी बेर होइ गई है, अब हमहू को जाए दियो। इनके बप्पा जाके कहत रहे खेते, हमहू आइन रहे, हम कहेन जाई देखे जा वही लड़किवा खातिन बात करे खातिन जाइत है। अच्छा फिर कल जब जाए लागो तो एक बार मिलके जायो। ठीक है बिजुल्ला बहिनी, ठीक है, जाओ, और जब जाए लगबे तो उबे मिले, ऐसी बात नहीं ना भाई, जब जाबे तो मिलके जाबे भाई, तुम हमार सबसे अच्छी दोस्त है भाई, मिलके जाबे भाई, अपने सहेली से न मिलबे फिर कोई से मिलबे?